उठबे भयन है। अब जाई तो झाड़ू बहारू करई। अच्छा, अच्छा, हम कहा बिटिया के हाल चाल लइ लई। हाँ अम्मा, ठीके करे हाल चाल लइ लिहे। अबहिन काल्हिन तो बात भई रहे तोहसे, रोज तो बात भात दिन भर में कम से कम पाँच छह दई। का करी बिटिया, एक तोहिन तो है हमार सहारा। उ तो हइया है अम्मा। अच्छा ए अम्मा, काम धंधा कर लई तो फिर आई, वैसे बजारे आवे के रहा है, वही अपने बुलेटवा से चली अउबे, थोड़ा काम रहा है, तोहसे मिली लियाबे आए। बजारे जाबे कुछ लावे आवे को तो बताई दिहिस। हाँ बिटिया, तोहिन तो एक ध्यान दिया थी, अउबे करिहा तो हमरे खातिन बटाटा वाले चप्पल ले आइसु। ठीक है अम्मा, फिकर ना करो, हमहिन तो लइके अउबे, और का तोर पतोह ध्यान दिया थी। हाँ बिटिया, तोहिन तो एक ध्यान दिया थी कि अम्मा के गोड़े में चप्पल है कि नहीं, अम्मा का आँखी में चश्मा लाग कि नहीं, अम्मा का ब्लाउज सिला कि नहीं, धोती है कि नहीं। चल ठीक है अम्मा, जल्दी जल्दी काम निपाटी लई तो फिर आई, सास वास का खाना बना के धई दई। हाँ हाँ बिटिया, चल ठीक है। सुबेरे सुबेरे बिटिया से बात होइ जात, जू गदगद होइ जात। सासू अम्मा, लियो खाना खा लियो। का बनाए के धरे हो सबेरे सबेरे? सासू अम्मा, दाल भात बनावा है, आटा पिसावा ही नहीं रहा तो रोटी कहाँ से बनाई? हाँ हाँ, दाल भात खवाए खवाए अपनी सास का जल्दी मार डारब, यही इरादा है तुम्हारे। एक ठई रोटी के इंतजाम नहीं कर सकी। अम्मा, एके गलती कौनो नहीं है, आटा पिसावे तो कई रोज से बोलत रही, मुदा हमहिन का टेम मिलबे नहीं भा, का करी हम? अब काम धंधा में इतना बिजी रहेन, आज जाबे लइके पिसना। अरे बेटवा, तो कही आए? अबहीं नहीं आएन अम्मा। ए अम्मा, खाई लिया अच्छा एक टाइम दाल भात, अब संझा तक का हम जौन है पिसाई लउबे। ला ला, खाई लई। अब हमारे बेटवा इतने प्रेम से कहा थे तो काहे ना खाई ले अबे। ठीक है सासू अम्मा, संझा कहिया रोटी जरूर बन जाई है। संझा कहिया नीक नीक तई बनाई ली, हमार रितिया आवत है। एक काम कर, तोय का बनइहै, तोरे वतना सहूर होई, हमारी जौन है बिटिया आई त ऊ बनाए के हमका खवाई आजू। ठीक है सासू अम्मा, हम सब व्यवस्था कइ दिया, नंदरानी आई है तो बनाए खवाई दिया है। कही कही बिटिया ना कहाँ थे खाए के चाही। हाँ तो और का, हमारी बिटिया तुमसे अच्छा खाना बनाए लिया था, हमारी बिटिया से कुछ सीखियो। चलो ठीक है सासू अम्मा, बनावे चाहबे करी। अब नंदरानी आई है, हमसे ऊंचा दर्जा है उनका, उनसे सीख लिया भाई। अब आवत तो हमहू सब कुछ है, मगर भाई तुमका तुम्हारी बिटिया के हाथे ज्यादा प्रसंग आवत है, तो जौन है कि खाए उन्हन के हाथे बनावा, हम का कुछ कही थे, चली जाई है तो वैसे फिर हमरे हाथे बनावा खाए का परी। देखा तो कैसा बोल मारा था। जाए सासू अम्मा, हमहू काम कर ले जाए। बिटियन के हाथे तो नौ नौ रोटी नीक लागत, बिटिया के बराबरी करे चली हमारी। लिया, नैहरे अपने पहुँच गयन, केहू दुआरे देखाते ही नहीं ना। अम्मा, अम्मा री, ओ अम्मा, भौजी। बुआ आई गई, बुआ आई गई। ए कजलिया, कहाँ गए तोरी अम्मा, कहाँ गए तोर दादी, हैं? जा बुला के ला, कह दे बुआ आई गई बुलेटवा से अपनी। ठीक है बुआ, हम जाइत बुलावे। ओए, ओए, बुआ आई, बुआ आई, दादी रे। का जानी दुआरे केहू बैठत ही नहीं ना। सब भीतरिन में घुसे रहत जहिन का देखत जहिन। चला बुलेटवा साइड में खड़ियाई दई। अरे वाह, हमार बिटिया भुड़ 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 कई के बुलेटवा से आवत तो एकदम जू गदगद होई जात है। हाँ तो अम्मा, और का, बियाहे में दिहे अपने दमादे खातिन, जब हम शुरू से बुलेटवा चलाए लइत रहेन तो का हम ना चलउबै? नाही नाही बिटिया, ठीक है करे, बुलेटवा से आवा करो। तोरे नाव गाड़ी है तो बुलेटवा से आवत है ना, धड़ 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 धड़, तो हमका बड़ा नीक लागत है कि हमारी बिटिया देखो इतनी होनहार है कि बुलेटवा चलाई लिया था। और का अम्मा, सीखा है बियाहे के पहले तो चलउबै ना। आए बिटिया उतरिया, साइड में बुलेटवा खड़ियाई दे, नाश्ता पानी करवाई। देखे हमारी बिटिया बुलेटवा से आवत है, कितना नीक लागत। तोहरे पंचन के सहूर है बुलेट चलावे का? नाही सासू अम्मा, भाई बुलेटवा चलावे तो हमारे सहूर नहीं ना, न तो हम जिंदगी में कबो चलावा है। तब्बे तो कही हमारे बिटिया से ज्यादा सहूर थोरे के हो के है। बिटिया रे, बाजारे से हो आई कि नहीं? हाँ अम्मा, बाजारे से तो हो आए ना। तो बिटिया हमरे खातिन चप्पलवा लाई कि नहीं बटाटा वालिया? अरे अम्मा, फिर ले अउबै कहियो चप्पलवा। अबे हमरे लगे पैसा कम पड़ी गया रहे मार्केट करे के हमका खातिन। इतनी शॉपिंग कर ली ना है महंगी महंगी कि जौन है पैसा वही खत्म हो गया। चलो अच्छा, कौनो बात नहीं, और दइया से तो ले आई से। एक तोहिन तो हमरे पसंद नापसंद का ध्यान रखा था, आ तोहिन का पता है कि हम कैसे चप्पलवा पहिरी थे, और केहू पता नहीं ना। अम्मा ले अउबै, टेंशन ना लिया। अब चलो मुँह का तकत है, हमारी बिटिया का यहाँ नाश्ता पानी दिया चला, चाह पकौड़ी बनाओ चलाई। ठीक है सासू अम्मा। चल बिटिया, चल भीतरे। बुआ का लाई हमारी खातिन खाए खातिन चिज्जी? आ का लाई रे कजलिया? कुछ मिलबे नहीं भा बाजारे में यहाँ, वही तना का, का लाई? चल बाद में यहाँ और दिन अउबे तो लाई अउबे, तोरे बुआ तो रोजे आवत जात है। काल वाल परसों वरसों जब अउबे तो लाई अउबे, अबे तो संझा का हमका लौटे का। चलो ठीक है बिटिया, कौनो बात नहीं, दिन भर लीला तो करती ही जिज्जी। चलो अम्मा बैठा चले, बड़े तेज भूख लागे, तिनी का खवाई पिया चले पहले। हाँ हाँ बिटिया, काहे नहीं, आ। जल्दी जल्दी पकौड़ी छानी ले, आ चाह बनाए दे, अखिन नंदरानी आई है। आओ आओ बिटिया, बैठा हुआ है, देखो गरम गरम पकौड़ी तोहार भौजी छानत है, अब खाई लियो। और अम्मा बता, सब ठीक है ठाक है? बिटिया बस तोहरे इंतजार करा करी, कही आई हमारी बिटिया, कही मिली। ए बिटिया, जब तक तोय नहीं आवा समझो हमार का खाना नहीं हजम होत है। सही कहे री अम्मा, अब बिटिया का मोह ममता कुछ अलग ही होत है। अरे ला भौजी, पकौड़ी सकौड़ी बनि गए हुए तो कतना टेम लगावत है। यही तो कही तो हमारी बिटिया से कुछ सीखव। हमारी बिटिया केतना सहूर है कि 10 मिनट में यहाँ चटपट चाह पकौड़ी बनाए के, खाना पीना बनाए के सब धर दिया था। बनी रहा, बनी रहा नंदरानी, बस थोड़ा टेम तो लगता है, अब 10 मिनट में कहाँ बन जाई इतनी जल्दी? काहे ना बनी जाई हमारी बिटिया? अबे ए बिटिया, आज तो खाना बनाए के हमका खवाइसु। तोरे हाथे का खाना खाए के हमका बड़ा मन है। आ यहाँ सीख ले तोर भौजइवा केतना नीक खाना केतनी जल्दी बनावत ही। बनाए तो दई त अम्मा, मुदा हमहू थाकी थुकी जाई त बहिन मार्केट से आन घामे में यहाँ थाकी वाकी गए ने। अम्मा, आज तोय बनाए दे, तोरे हाथे का हमका खाए का मन है खाना। अरे बिटिया, अब हम कहाँ बनाई? देख तोर भौजइवा जब से आई गए, हमारी अद्दत फद्दत छूट गए खाना पीना बनावे का। नहीं अम्मा, तोय बनाए दे आज हमारी खातिन। चलो अच्छा, हम बनाए देब। आखिर अपनी बिटिया खातिन का यतनो नहीं कर सकी थी? ला भौजी, पकौड़ी अकौड़ी बनी गई हुए तो। हले नंदरानी, छानी गई पकौड़ी, खाए लियो। ले अम्मा, तोहूँ खाए ले। नाही बिटिया, तोय खाए ले, हमका तोहरेन के हाथे के पकौड़ी सकौड़ी नीकी लगती हैं। ई का बनाए पावत तोहरी तरह? फिर भी अम्मा, खाए ले थोड़ा। ई देखइन में नहीं नीकी लगती तो खाए में का नीकी लगी है? अरे रितिया, तोय कहिया आइ गए? अबहिन तो आवा भैया। खाए ले बिटिया, तोहिन खाए ले पकौड़ी, हमका तो नहीं नीकी लगती है के हाथे के बनाई पकौड़ी। खाए ले अम्मा, इतना बेकार नहीं बनावत, कितना नीक तो सब चीज बनावत है। ए बेटवा, तोहरी मेहरिया के बुराई नहीं करीत है, मुदा जौन सच्चाई आए, सच्चाई आए। हमारी बिटिया से ज्यादा नीक थ्वारे बनाए लिया था। ले बिटिया, तोहिन खाए ले। चला अब जौन नीक बेकार बना, हमहिन खाए ले, लागी भूख हमारे। ए जी, तुमका दे दे, खाए ले तुमहू। दे दियो, खाए ले, थोड़ा नाश्ता होइ जाए, जाई हमहू कामे पर। वैसे भैया, इतनी नीकी पकौड़ी नहीं बनी रहे, खाए ले भौजी के हाथे के, देखो तुमहू तो खाए के। हम जौन बनाइत रहन शादी के पहले, पूरा घर झूम उठत रहा हमारी पकौड़ी देखिन के खाली, खाए के तो बड़ी दूर के बात है। हमारी बिटिया के बात है अलग है। खसक अम्मा, अच्छा बैठ के हमहू खाए ले। ए जी, ले ले पकौड़ी, खाए ले तुमहू। और बता बिटिया। कुछ नहीं अम्मा, थोड़ा पैसा वैसा होता तो दे दे तू। अउरी दई अउबे मार्केट से तो तुमका खातिन चप्पलो ले अउबे। और जौन सर सामान होई, चश्मा वश्मा बदलवाई दिया अब। कितनी नीकी त पकौड़ी बनी है। अब का जनी अम्मा बिना मतलब कहिया सुनावा करत है। हाँ बिटिया, बिल्कुल पैसा दिया भाई। बेटवा, कुछ पैसा वैसा धरे है कि नहीं? हाँ अम्मा, धरे हैं, कितने चाहिए? अरे हमका ना चाहिए, बिटिया का चाहिए, तोरी बहिनी का। आखिर बहिनी बिटिया आही, इनका तो जतने दिया वतने कम है। देख चाहबई करी, जतने दियो बिटिया बहिनिन का वतने समझो दान पुण्य होई जात है। हाँ, अपने घर में बढ़ोतरी होत है, बिटिया तो एक लक्ष्मी होती है। अम्मा, हमरे जेबे में तो 100 रुपया परे है। का बेटवा, कौनो भिखारी का दिया था पैसा? हैं? अरे हमरी बिटिया का दिया तो 4-5 हजार रुपया दे, शॉपिंग वॉपिंग कर लई, हमरी खातिर अपन चप्पल सप्पल ले आई, चश्मा वश्मा ले आई, हैं? अम्मा, हम ले अउबे चश्मा वश्मा, चप्पल अप्पल। बता कौन चप्पल चाहिए, कौन चश्मा चाहिए? हमरे लगे पैसा वैसा नहीं, उधार ले अउबे, अब बाद में यहाँ अपन हम दुकान वाले के चुकावा करबे। देखा भैया का, देख लिया भैया का, बता बहिनी खातिन इनके पैसा नहीं जुराते, अब मेहरिया खातिन हुए तब जुरी जाए जल्दी से। देख रितिया, बियाहे के पहिले के बात अलग रही, अब तोर बियाह होई गवा, जौन खर्चा खराबा लिए के होए, अपन जौन है कि जीजा से लिया करू। 100 रुपया लिए के होए, लई ले, नहीं हम चलित है, हमका होती देर। हमका ना चाहिए भिखारिन की तरह पैसा, लइके जा भैया। ए बिटिया, तो टेंशन ना लिया, तोहिका तो पैसा हम दियाबे, हमरे लगे का पैसा नहीं रखे हैं? हमारी अम्मा तो है ई घर में जौन ध्यान दियात है, कितना मान सम्मान करत है, नहीं तो केहू ध्यान दिए वाला है? न तो भैया मान सम्मान करे, न तो भौजी मान सम्मान करे। अब बच्ची हम का करी, तोहरे भैया के लगे पैसा नहीं रहे तो नहीं दे पाए, बाकी हम केहू मान सम्मान नहीं करी थे। और तू है नाश्ता पानी बनाए के दई थे, खाना पानी बनाए के दई थे, आई सब चीज तो करी थे तोहार। देख ली है अम्मा, कही भी तो भौजी का जबान पटर पटर चलत है। अबहिन 4-5 साल बियाह के नहीं भई, देख ली है अम्मा। देख रहन, सुनी रहन, कितना पटर पटर जबान लड़ावत ही। जबान नहीं लड़ाई सासू अम्मा, मुदा अब घर के स्थिति परिस्थिति सब कुछ समझे के चाहिए। अब रोजे तो नंदरानी आवा जावा करती हैं। तोहार कहे का मतलब भौजी? आई हमार नैहर हुआ, हम आई जाई ना। इका कहे के यह मतलब ही है, हमारी बिटिया है, हमारी बिटिया का घर दुआर हुआ है। ये अम्मा, अब हम जाइत है, जब हियाँ सबे एकर आसे ही करे तो का होई रुकी के? ए नंदरानी, हमार कहे को मतलब नहीं रहा है, रुको, अबे खाना पीना बनी, खाए तो जाए। नहीं भौजी, रहे दियो, खाना पीना बनावे चुनावे कहीं है। सबका कर आसे हाथ है, जब सबका परेशानी न हुआ तो का होई आए के? अरे बिटिया, ई का कहत है? होइहैं, ओके बातन में ना जा। बिटिया, ए बिटिया, रुक त सही। अब हमका रुकइन का नहीं, जाइत अपने बुलेटवा के स्टार्ट करी जाइत। बिटिया रे! अरे भगवान, दादा रे दादा, अब हमार सासू अम्मा हमका सुनाई डरिहैं। देखी तो जाए भला। ए बिटिया, बिटिया रे, रुक तो सही। बिट्टी, ए बिट्टी। हमका अब रहइन का नहीं ना अम्मा री। अब बैठा जा, अपनी पतोह सेवा पानी करा, बिटिया से कौन मतलब रहिगा? ए बिटिया, बिटिया हो, देख तोरी खातिन कित्ते साइकिल ले पैसा लइके आयन है, 10,000 रुपया है शॉपिंग वॉपिंग करे का। वैसे तो सासू अम्मा कहिहैं हमरे लगे पैसा नहीं न। अब बताओ भला इतने इतने पैसा कहाँ से आए गए? 10-10 हजार रुपया भला बताओ शॉपिंग करे के दे रही। अरे हारी परेशानी के रखे रहे घर मा कामे अइहैं। इनका हाटे बजारे जाए के मार्केट करे के तो अपने मनसवा से मांगे, नंदोई जी से। ला अम्मा, तोहिन तो है कि घर मा ध्यान दियात हमार। ले बिटिया रख लीस, आइस बिटिया गुस्साए के ना जावा कर नैहरे से। हाँ, तोरी भौजाई का का करे कहिया, हमार घर आए। ठीक है अम्मा। अच्छा ए अम्मा, अउरी दई अउबे तो हम चप्पल लइके अउबे, तोरी खातिन चश्मा दूसर ले अउबे, ठीक है अम्मा? चश्मा का नंबर अम्बर तो हम जनते हैं, अभी चश्मा होइगा पुरान, अब दूसर चेंज कर दई। ठीक है बिटिया, जा। अब हटी है अम्मा आगे से, तबहिन तो अपने बुलेटवा का स्टार्ट करके निकरी। जा बिटिया, जा। पाए गए नानी सकून हमरे बिटिया का यहाँ गुस्सा देवाए के। सासू अम्मा, हम का कहेन है? अब बता भला, वो कही रही कि हमारी खातिर कुछ नहीं करती ना, जौन भौजी कबो हमार कुछ करे कदर ना तो भैया। अरे भैया नहीं पैसा रहे बेचारा, नहीं दीन। हम तो खाना पानी बराबर पूछी थे, रोज नाश्ता पानी और रोज इनका आना जाना रहती है तो कहाँ? नैहर आए कहीं कहीं आवे के चाहिए, तो जबे बजारे होती, जबे बुलेटवा लइके चली होती। मनई कहाँ ले पैसा दई? रोजे तो पैसा देतू तुम। हाँ, तो हमारी बिटिया है, पैसा कौड़ी न दिया भाई, तुमका काहे का पेट पिरात है? हमका कौनो पेट नहीं पिरात है सासू अम्मा, का करे का हमका? लेकिन सासू अम्मा, अपने घर के बारे में सोचे के चाहिए। तुम्हारे बेटवा इतना मेहनत मंजूरी करत, एक एक रुपया का खातिन परेशान रहत है, आ तुम्हरे लगे जौन धरा उठावा सब उड़ाए देतू, दिहे देतू। मानी तो बिटिया आही, लेकिन जरूरत हारी परेशानी पर दियो, अपने घर की खातिन कुछ बचाए के रखो। अब फिर नंदोई जी कमात हैं, उनके सरकारी नौकरी है, उनके लगे का कमी नंद रानी के लगे? तब का भवा, हमारी बिटिया आए, मारे माया पीरा के दईत है, हमार दामाद केतनो कमात हुए तो का भवा? अब बिटिया मांगे, आए, खाली हाथी घर से जाए अच्छा लागत है? तुम सब न ध्यान दिया हमारी बिटिया के, तो का हमहू न ध्यान दियाबे? हमरे लगे जौन धरा उठावा है, उ सब अपने बिटिया के नाव तो करब। अपनी बिटिया के दियाबे, काहे कि हारी परेशानी मुसीबत में ही हमका हमारी बिटिया काम आई, तुम ना काम आई हो। ठीक है सासू अम्मा, वो तो वक्त ही बताई। का वक्त बताई? हमारी बिटिया इतना ध्यान दियात, हाटे बजारे जात, मार्केटे जात है, सब चीज लावत है, तोहू कबो जातू है हाटे बजारे, तोहू कबो कुछ लौतू है? सासू अम्मा, जब हमरे हाथे में पैसा ही नहीं धरत ही, तो हम कहाँ से ले आई कुछ? नहीं, पैसा ना धरत होई है, हमारे बेटवा सब कमात, पैसा सब चबाए जातू है, बताए रही हमरे हाथे में पैसा नहीं धरत ही। सासू अम्मा, सही बताई थे, उ जतना कमात है, एक जौन है के फिक्स कराए हैं, और का जानी का कराए, वही जमा करत ही, हमरे हाथे में नहीं धरत ही। हाँ, खर्चा खराबा कबो कुछ लिए हुए मांगी तो दे दिया तो बस ही। अब का बताई सासू अम्मा कहिया, सासू अम्मा के सोच है कि बिटिया काम दई, सेवा हम करी तो बड़ाई बिटिया के। अगला दिन। ला सबेर होइगा, अपनी बिटिया से बात कई लई, बिना बिटिया के तो हमरे चैने नहीं परत ही। घंटीवा तो जात है। रोज दुआर बहारा, रोजे गंदा होई जात, देखा मारी खुदी गा। कई का फोन आएगा सबेरे सबेरे। हेलो? हाँ बिटिया, का होई रहा? अरे अम्मा, तोहू सबेरे सबेरे बस झाड़ू बहारू करी, तब का होई सबेरे सबेरे? आई कौनो हमरे घर में नौकर चाकर थ्वारे परे हैं? हाँ बिटिया, हम तो ऐसने सबेरे सबेरे उठेन तो हम कहा लाव हाल चाल लई लई। ए अम्मा, चप्पलन के आ चश्मा के टेंशन ना लिया, अब हम सब काम धंधा करी के अपन बुलेटवा उठाए के बे मार्केट जाबे, ठीक है? अच्छा अच्छा ठीक है, ले आयो, कौनो जल्दी नहीं ना बिटिया। सुहाना की मम्मी। अच्छा अम्मा रखो, देख तोर दामाद आए। का है सुहाना के पापा? हमका ऑफिस के निकरे के लिए देर होए रहे, कुछ नाश्ता वास्ता हुए तो व्यवस्था कर दियो, हम खाए पी के जल्दी से निकर जाइए और काम धंधा बाद में करा करियो। अरे सुहाना के पापा, का अब तुमका नाश्ता बनावे बैठी जल्दी जल्दी? अबे तो हम झड़ुए बहारू करी थे। एक काम करम, काल हमारी अम्मा 10,000 रुपया दिही थी, पैसा ले ले 1000 रुपया हमसे, नाश्ता पानी बाहर कर लिहो। तुमका पता है ना कि हम बाहर का नहीं खाइत पीत, हमका पसंद नहीं ना। आजकल तो भलाई का जमाना ही नहीं ना। का भलाई कर रही है माँ? तोइका पता है कि हम कहियो बाहर का खाना खाइत पीत नहीं, चाहे जितना हम सरकारी नौकरी करित हुए तो का भवा, हमका इतनी सैलरी मिलत है, तोरे पैसन के हमका जरूरत नहीं, ठीक है? हमका खाए पिए के हुए तो हम बाहर ना खाए पी लई, हमका घर का नाश्ता चाहिए, घर का शुद्ध खाना चाहिए। कहाँ से ले आई शुद्ध खाना, शुद्ध नाश्ता कहाँ से बनाए लई? अबहिन तो हम झड़ुए बहारू करी। करी था, तनी जल्दी का बनी जाई? जब मनई चाहे ना तो सब कुछ होइ सकत है। जल्दी से हमका दुइ ठइया पराठा सेकि दियो, आटा वाटा फ्रिज में रखा होई। आटा नहीं बचा रहा है संझा का, यहाँ आटा वाटा नहीं बचा है। फ्रिज है घर में तो का भवा, शुद्ध सानी था, शुद्ध खवाई थे सबका, ताजी ताजी गरम गरम। तो का दुइ ठई पराठा नहीं आटा सानी के बनाए सकती हमरे बेटवा खातिर? देखा सासू अम्मा, तुमका बोले की ज्यादा जरूरत ही नहीं, ठीक है? हम इनसे कही रहन कि इनका पैसा हम खर्चा हुआ ना द्याबे, हम खुदे अपने मइके से इतना पैसा लावा करी थे। 1000 रुपया कही तो लइ लियो जाए कि बढ़िया बढ़िया नाश्ता कर लिया जाए। जब तोइका पता हमारे बेटवा बाहर का खाना पीना, ना नाश्ता पानी, ना समोसा जलेबी, कुछ नहीं खात पियत है, उका घरहिन का पसंद है, तो काहे जबरियन खवाए रही? और रही गई बात पैसन का, तो का पैसा हमारे बेटवा नहीं कमात है? तो पैसा दे रही अपने मइके का लाए लाए, तोरे मइकन के पैसन का जरूरत नहीं, ठीक है? लियो, हम तो मरी जाए रहन अपन घर बनावे मइहाँ, कि मइके का लाए लाए नोच नोच के अपन घर बनाए लई, सुधारी लई, और इनके सरकारी नौकरी में कतनी तनख्वाह मिलत है। अरे ऊपरी दरा नैहरे से मिल जावा करी तो थोड़ा और भले रही, भलाई का जबाने नहीं ना। हम तो अपने लड़िकन बच्चन खातिन मरी जाए रहन, घर भरेन खातिन। देखो, अपने नैहरे से पैसा मांग मांग के न लावा करो। यह मनई कही कि सरकारी नौकरी करत है दमाद, बताओ भला नैहरे से पैसा मांग मांग के लई जाती हैं, ई अच्छा लागत है कहूँ? अरे तुमका बजारे जाए, हाटे जाए, मार्केटे जाए, कौनो साड़ी कपड़ा लत्ता लिए हमसे पैसा लीन करो, हमारी बेइज्जती न करावा करो। अरे जौन बची जौन अपने का होई, बेइज्जती में कौनी बात है? तुम्हार भले तनख्वाह मिलत, अपन पूरी तनख्वाह अपन सेविंग करा। हमारी बिटिया है सुहाना, ओका शादी में धूमधाम से लगावा जाई, और नैहरे से जौन लेबा थोड़ा बहुत पाई जाबा, वही का खर्चा खुराकी चल जाई। देख लिहो अम्मा, इके लाज शरम इज्जत से कौनो मतलब नहीं न। अरे केतना पैसा हमरे बिटिया के बियाहे में लागी, हम लगावे के तैयार हैं ना। हैं, काहे तो मरी जाए रही फालतू में यहाँ? सरकारी नौकरी करित है, इतना तो कमाइन ले आवे के अपनी बिटिया के बियाहे में लगाई द्याब। तुम का लगाई द्या, धूमधाम से बियाह करब अपनी बिटिया का, यहाँ कम से कम 10, 20, 50 लाख लगउबे। यही खातिर तो तुम्हारी तनख्वाह से एको पैसा हम खर्चा करा चाहित नहीं ना। इसे तो बहस करब बेकार है। ए अम्मा, तुम कुछ बनाई दे नाश्ता पानी। चल बेटा, हमहिन बनाई दे, ई ना सुनी, अपने आगे सुधरे वाली नहीं, इज्जत बेइज्जती से कौनो मतलब थोड़े है। चल हम दू ठे पराठा सेके दई तो खाए ले चाह से। आजकल भलाई का जमाने नहीं, हम तो मरी जाए रहन घर भरन खातिर। अब बतावा भला, बताए रहे कि इज्जत बेइज्जती, कौन इज्जत बेइज्जती, कसे इज्जत बेइज्जती? अरे अपने नैहरन से तो मांग के लाई थे, केहू दूसरे से लाई थे? जमाई बूढ़ा बनाए बनाए दिए जाए, लिलावे जाए, हम त ना बनाए के दियाब। कही तो 1000 रुपया लइ लियो जाए के नाश्ता पानी कर लियो जाए। इनका बहरवा खाने नहीं खाए कान आदि मानव बने हैं। का जनी हमारी बिटिया बतलात बतलात दमाद बाबू आए गए, बेचारी बतलाए नहीं पाई ठीक से। का पता हमारी बिटिया हमारी खातिन चप्पल आ चश्मा लउबई करे। आजु कहत त रही छुट्टी उट्टी पाए जाबे काम धंधा से तो अउबे मार्केट। अपनी बिटिया का पैसा गचो गच्चा दिहे रहे, जौने हमारे बिटिया के पास कौनो कमी ना रहे। हाँ, ओकर ससुरे वाले ना कहे कि जौन है कि हमसे मांग मांग के उड़ावत है। महतारी अबे बैठी तो काहे खातिन जौन है ससुरे वालेन से मांगे? आखिर परे वक्त पहिया जौन है बीमार आजार होबे त हमार बिटिया काम आई, पतैया थ्वारे आई। ला सबेर होइगा, जल्दी जल्दी बहारी लई। सासू अम्मा हमसे पहिले उठी जाती हैं, चाहे जितना कोशिश करी कि हम उनसे पहिले उठी जाई, लेकिन सबेरे सबेरे उठ के बैठ जाती। बहारी बटोर लई तो चाह बनाई। जब जब बहारू अंगनवा हो सखी खन के कंगनवा, जब जब बहारू अंगनवा हो सखी खन के कंगनवा, लाई के दिहली सजनवा हो सखी खन के कंगनवा। सासू ननदिया के मुहवा फुलैली, देखी के कंगना जेठानी जरे गईली। हाँ, सासू ननदिया के मुहवा फुलैली, देखी के कंगना जेठानी जरे गईली। सबही के बदलल बा मनवा हो सखी खन के कंगनवा, लाई के दिहली सजनवा हो सखी खन के कंगनवा। मैं जब जब बहारू अंगनवा हो सखी खन के कंगनवा, जब जब बहारू अंगनवा हो सखी खन के कंगनवा। ले, काल चप्पल का कहे रहे ना कि अम्मा खातिन चप्पल लाए दियो, लाए आयन, जा दे दिया जाए। देखा उनका पसंद आइ जइहैं। यही कंपनी के भी पहिनती बटाटा वाली है और यही तरह के पहिनती है। ई तो बहुत नीक करे को चप्पल लाए आए, संझा का हम कही तरह है ना। वो का आई नंदरानी आई है, काल्हि आई रहे मार्केट तो नहीं लेके आई रहे, और रोज उनसे कहती है कि चप्पल लाए आओ, नीक नहीं लागत है। यही खातिर हम कहा हमहिन मंगाई दई, देखी तो भला दई जाए सासू अम्मा का। नीक तो लागत, जौनी बीत सासू अम्मा पहिनती, जौनी बीत के डिजाइन के, वही बीत के डिजाइन के आए। जा अच्छा दया जा, हम जाई जा खेते पानी लगावे। कामे पर न जइहो का? जाबे बे, लौट के अउबे बे तो बहुत टेम है, 1 घंटा का टेम है, पानी वानी लगाए आई तो जाई थी। ठीक है। तो तुमहिन ना दे अउतू, अम्मा खुश होइ जइहैं। जा, जैसे तुम जैसे हम। चलो अच्छा, जाई दे आई। देखी तो जाए, अम्मा खुश होइ जइहैं। पता नहीं कहीं आई हमारी बिटिया, हमार तो पूरा दिने नहीं कटत अपनी बिटिया के बगैर। सासू अम्मा हो। का आए? ई देखा, तुम्हारी खातिन बटाटा कंपनी वाले चप्पल मंगाए दीन है, देखा तो, जौनी बिध के तुम पहिरतू है। ई कौनो चप्पल आही? अब का कहिस रहे तुमसे चप्पल मंगावे के हमारी खातिन? अरे सासू अम्मा, बिट्टी से कहतू रही हूँ कि जौन है चप्पल लाया बटाटा कंपनी के, तो हम सुना रहा तो हम कहा हमइन मंगाए दई। कई रोज से बिट्टी आई है, लइके नहीं आई है। तो अपनी बिटिया से हम कहित रहन, जौन हमारी बिटिया चीज बतलावत वह हमका पसंद आवत है, ठीक है? हमारी बिटिया का दर्जा तुम ना लइ पइहो कहियो। हमारी बिटिया इतना मानत मुहात है, इतना हमका ख्याल रखत है, सब कुछ हमारी पसंद का चीज बतलावत है। हैं, तुम हमारी बिटिया की तरह ख्याल रखी पइहो? अम्मा, का खराबी है चप्पलन महिया? हमहिन लावा है, और बढ़िया तो लावा है, जौनी बिध के मंगौतू रहे रितिया से वही तरह के लावा, वही कंपनी के लावा है। इनका पकड़ा वैसी, हम ना लियाबे। हमारी बिटिया आज खुदे मार्केट आई अपने बुलेटवा से, तो लइके आई, चश्मा लइके आई, चप्पल लइके आई। इनका जहाँ से लाई हो लौटार दिया जाए। ये कंपनी फंपनी के थ्वारे आई, कंपनी के चप्पल तो हमारी बिटिया लावे जानत है। सरकारी नौकरी वाला दामाद ढूंढे न, स्टैंडर्ड स्टैंडर्ड खात पहिरत वाढ़त, तो वही का पता रही कि तुमका सबका पता रही? अब लिया, जहाँ से लाए हो लौटारिया, जब सासू अम्मा के पसंदे नहीं तो का कीन जाए। और जहाँ स्टैंडर्ड स्टैंडर्ड दुकान से लइहैं इनकी बिटिया, हुआँ से पहिरिहैं। अम्मा, ई भी तो नहीं करे के चाहत, एकदम कंपनी वाले चप्पल लइके आवा हम 1000 रुपया के, मगर तुमका कुछ पसंद ही नहीं आवत है। हमेशा हमेशा जौन है बिटिया गुणगान गावा करतू है। हाँ तो गुणगान ना गाई, परिया उठे हमका हमारी बिटिया काम दई, तुम सब ना काम दिया हो। चाहे जतना इनके सामने मूड़ काट के रखी दिया, हमका पंचन का कबो ना होइहैं, अना तो हमारी पंचन के कबो बड़ाई करिहैं। हमका माफ कर दिया यार, इतने शौक से तुम मंगाए रहे, लेकिन हम नहीं जानित रहन कि अम्मा हमारी भी लौटारी दई। तुम काहे भी तो बोला था, तुम्हारे थोड़े ही में कौनो गलती है? इतना सब कुछ अम्मा सुनाई देती, तुम सही लेतू हो, भला पता नहीं कैसे। अब का करी, अच्छा तो नहीं लागल, लेकिन सहे के परबई करी। अब का करी, घर में रहे का तो चाहे जितना इनके साथे करी, चाहे दिन भर सेवा करी, चाहे ग्वाड़ दबाई, चाहे जऊ करी, परे उठे जौन है इतना सेवा करी थे, सब कुछ करी थे, मुदा सासू अम्मा का का जानी काहे जौन है कि कब हम पसंद नहीं आए थे बिटिया छोड़ी। चलो अच्छा, कौनो बात नहीं, तुम आपन जौन धर्म कर्तव्य है करा करो। का करी हो फिर, इनके तो यहाँ आदत ही नहीं आए। जाए तो हम खाना बनावे। जाए जाए, हमहू चप्पल लौटारी अउबे, का करबे? अबे हमारी बिटिया आवते होई चप्पल लइके दोपहरी तक का। बिटिया हमारी इतने कंपनी के नीक नीक लइके आई, ओका सब अंदाजा है, इनका का अंदाजा? कब बड़ी दुकानन में गए शोरूम में? हमारी महतारी अपने बेटवे के ऐसे नीचा देखावत है। पतोहे चाहे जितना कर लिए, चाहे सर काट के रखी दिए, अपन खोपड़ी काट के रखी दिए, लेकिन सासे पतोहन की कहीं होती नहीं ना, सिवाय बिटिया छोड़ी। का करे का हमका, अब कुछ होई, मांदी बीमार होइहैं ना, तो अब हमहू ना करब। कह दिया बोलाओ बिटिया, दिन भर बिटिया, दिन भर बिटिया, दिन भर बिटिया, पतोहन के कौनो गिनती नहीं ना। बड़का, आज छोटका हमरे घरे कैसे? हरियर मिर्ची हुआ तो दे दे तो लिए आना तिनी का। का है ना, हमरे घरे मेहमान हुआ है, पियाजी बनावे थे, तो जब तक हरियर मिर्ची नहीं परे हैं, जब तक नीका तो नहीं लागत है। हमरे घरे है नहीं, करुआ के बाप जब है बाजार ही नहीं गए कई रोज से। अच्छा, अच्छा, चल अच्छा, बे लाई के दई थे। और तुम्हारी नंदरानी तो रोजे बुलेट से धड़ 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 ठाड़ी रहती है। का रोज रोज नैहरे में नीक थ्वारे लागत है? अपने ससुरे में रहे के चाहिए, भले मानित की बुलेट सुलेट चलाई लेती हैं, हाटे बजारे इहे की अवती जाती हैं, लेकिन रोजे नहीं नीक लागत नैहरे में। यहाँ कहीं कहीं चली आवा करें छठे समासे, हम पंचे देखा रोज रोज नहीं जाइत है। हाँ बच्ची, उनके मन मर्जी आए। अब भैया बुलेट उलेट चलाई लेती, चली अवती, का कहा जाए। लेकिन फिर भी ये बहिनी, एक बात कही, कहे ना कहू से, तुम्हारी सास आज तक का तुम्हारी जौन है बड़ाई नहीं करी सिवाय बिटिया छोड़ी। जहाँ जहाँ बैठत हमारी बिटिया तो ही लाई दिया, हमारी बिटिया वो करत, हमारी बिटिया ई करत, हमारी बिटिया बड़ी नीक है, रोजे हमसे मिले आवत, रोज हमका देखे आवत है, मगर बनौतू खवौतू तुम है, ग्वाड़ तेल लगा के मिंजतू तुम, सेवा तुम करतू, मांदी बीमार होती है तो, लेकिन बड़ाई बिटिये के करत, पतवाह के कबो करते ही नहीं तुम्हारी सास। ए बहिनी, कहो ना। पता है बहिनी, का करी, पता है। अब सबेरे चप्पल लइके आए हमरे भी, आ उनका दीन गए, जौने तरह के वे पहनती, जौनी कंपनी, वही कंपनी का दीन गए। मगर जौन है बहिनी, बिटिया के हाथे के लाई चीजें उनका पसंद आवत, लौटार दीन। हमरे वही बड़े मायूस होई के गए हैं दुकानी पे लौटारे। कहे तो न चाही बच्ची, लेकिन देखे बिटिया बिटिया करती ही, बिटिया न कामे आई है, पतोहिए काम आई। चला बच्ची, तुमका जौन हम मिर्चा दे दई। नैहरे से अम्मा से मांग मांग रुपया अपने बैंक बैलेंस कर ले, जौने बिटिया के बियाहे में यहाँ कौनो कमी जस्ती न रहे। अम्मा, ओए अम्मा, देख तोर बिटिया आई गए। अरे वाह, हमार बिटिया के बनाते रहन हम। देखे बच्ची, तुम्हारी नंदरानी आइ गई। देखी तो है। अउ छोटका भौजी हमरे घरे का करती है? कुछ नहीं रीता बच्ची, हरियर मिर्ची खतम होइ गए रहा तो वहाँ लिए चली आन है। हे बिटिया, हमरी खातिन बटाटा वाले चप्पल लाई कि नहीं लाई? अरे अम्मा, तुमहिन तो कहे रहे कि बिटिया आराम से लाए, तनी जल्दी नहीं ना। अब्बे हम नहीं लइके आयन है। तो बिटिया मार्केट नहीं गए रहे का आज? मार्केट से तो आए रहे न अम्मा। अब जनतुआ दुइ दुइ ठे लड़िका, हमरे खर्चा इतना हवे कि पूछो ना। अब स्कूल के ड्रेस व्रेस रही, कॉपी किताब रही, सब पैसा वही में खर्चा होइ गए है। चप्पल अप्पल लिए के, तुम्हार चश्मा वश्मा लिए के पैसा वही नहीं बचे। देखे हो बहिनी छोटका, अब 10,000 रुपया काल इनका दिहिन। अब बताओ, अपने लड़िकन बच्चन के अपना शॉपिंग कर लिहिन, अपनी खातिन ले लिहिन, हमरी बूढ़ा खातिन लियाबे नहीं भई। अब बूढ़ा हमारी बिटिया बिटिया दिन भर करती। चलो अच्छा बच्चा, कौनो बात नहीं है बिटिया, अब जौन जरूरी रहा जौन लिहो। अरे सासू अम्मा, का होई गवा? सासू अम्मा, अम्मा, ए अम्मा, सासू अम्मा, का होई गवा काकी के? ए बच्ची, वही जल्दी डॉक्टर बुलाओ। कैसे चक्कर खाए के गिरी गई। लागत हमरी अम्मा कमजोरी अमजोरी तो नहीं आई गई। ये हमारे भौजी ठीक से खाना पानी तो पूछा तो नहीं ना। ई का कहतू नंदरानी बच्ची, खाना पानी काहे नहीं पूछी थे? जऊ कहती जऊ बनाई थे खवाई थे। खाना पानी पूछत हो तू हमरी महतारी ते भी चक्कर खाए थ्वारे गिर जाते। बच्ची होरी बहस करे टेम नहीं ना, जल्दी से डॉक्टर का बुलाओ। रह जा, अच्छा हम फोन करे दई थे बंगाली डॉक्टर का। सासू अम्मा, ए सासू अम्मा, हेलो, हाँ बंगाली डॉक्टर काका, हियाँ चले आ बनवारी भैया के घरे, बहुत इमरजेंसी है, उनकी अम्मा का तबीयत बहुत ज्यादा खराब है। अच्छा अच्छा, 5 मिनट में, हाँ आ जाओ काका, 5 मिनट में जल्दी से। आए रहे बहिनी बंगाली काका 5 मिनट में। सब धरी भौजी का गलती है, हमरी अम्मा का ठीक से ध्यान दिए खाना पानी तो आज उका चक्कर ना उतरे, अच्छे से रहते, चक्कर खाए के हमार महतारी गिर पड़ी। सासू अम्मा, ए सासू अम्मा। बच्ची रीता बच्ची, का बोलतू है? तुम्हारी भौजी कितना खाना पानी माने दाने पूछे, कितना सेवा करत है। कितना सेवा करती वो तो हम सब जनते ही हैं ना, हम रोज आई थे का हुआ देखी तो नहीं ना। ए बहिनी चुपाए रहा नंदरानी, अब डॉक्टर का आवे दियो, पहले देखो का बतावत है, बाद में हमका जितना सुनावे को सुनाई डारियो। का जानी का होइगा हमरी सासू अम्मा के। अम्मा, ए सासू अम्मा, हेलो, हाँ भैया, अम्मा के तबीयत खराब, कहाँ है? जल्दी से आई जा। ठीक है, भैया का फोन नहीं कर सकती। का करी बहिनी, हमरे दिमाग ही नहीं काम कई रहा। किसकी तबीयत खराब है भाई? आए गए डॉक्टर साहब, पछरा बच्ची चेक कराई दियो। देख लिया डॉक्टर साहब, का होइगा हमरी सासू अम्मा का। अम्मा, का होइगा अम्मा का हमारी? देख नहीं ले तू कैसे जी चक्कर खाए के गिर पड़ी है। ए भैया, सब भौजी के गलती आए। हमरी अम्मा का नीक नीक खाना पानी बनाए के नहीं देती हैं, नीक नीक की दीन करे, वहाँ चटनी भात झूर खिचड़ी खवाए देती हुई हैं रोज। तब आज हमरी अम्मा का ये हालत ही है। चेक करो यार डॉक्टर साहब, देखो बताओ का है। हे भगवान, हमारी महतारी ठीक होई जाए, नहीं तो गचा गच्चर जौन नोटे पर नोटे हमका दियावा करत के दई, कुछ होवाए गवा तो। अरे, इनके तो माइनर हार्ट अटैक आया है बनवारी यार, ऑपरेशन करना पड़ेगा, कम से कम 2 लाख रुपया लगेंगे। 2 लाख रुपया लगी हैं? देखो यार, चाहे जहाँ से इंतजाम करो, जल्दी से जल्दी इनका ऑपरेशन करना पड़ेगा। जल्दी से लेकर इनको हॉस्पिटल आ जाओ, मेरे हॉस्पिटल में भर्ती करो आके। ठीक है, व्यवस्था तो करे इनका पारी। बहिनीवा, तोरे लगे कुछ हुए तो जौन है पैसा वैसा व्यवस्था कर ले, थोड़ा बहुत ऐसी वैसी कर्जा मांग काढ़ी लई। हमरे लगे भैया कहाँ पैसा रखा हवे? आ उनहु जौन कमात जौन फिका से कर दीन हमरी बिटिया के नाम शादी वादी खातिन, तो उनहुन के पास नहीं, उम्मीद ना करियो। अब चाहे जहाँ से व्यवस्था करो तुम पंचे। हमहू जाए तो भैया, इतना टेम नहीं न है। अब इलाज दवाई करा, हमार लड़िका हुआ इंतजार करत ही। देखो, हमरी बहिनी खातिन हमरी अम्मा मरी जात है, दिन भर बिटिया बिटिया करत है। अब आज वक्त के बेरी जब वही का सबसे ज्यादा जरूरत है, तो भाग लिहिस ही। पैसा न मदद नहीं कर रही, न तो घर में रुकबे भए। यहाँ या महतारी से प्यार दुलार। बनवारी यार, ऑपरेशन जल्दी करना पड़ेगा, जल्दी से इनको लेकर आओ। ठीक है डॉक्टर साहब, आप चलो, हम लइके आई थे। का करी यार, पैसा कहाँ से लाई, हमरे कुछ समझ में नहीं आए रहा। देखो, अम्मा का लइके हॉस्पिटल में जाओ तुम, एडमिट करो जाए, पैसा के गारंटी हम लई थे। हमरे लगे गहना जेवर रखा, बेच दिया बे। आखिर माँ महतारी आही, उनके अटैक हुआ हुआ, बचाउब जिम्मेदारी हमार पंचन के धर्म कर्तव्य है। जल्दी जाओ, इनका लइके एडमिट करा जाए, पैसन के टेंशन ना लियो, पैसा हम लइके आए रहन पाछे से। ठीक है यार, मान गए तुमका यार, तुम इतना मनतू दंतू है, इतना चाहतू हमारी महतारी का, हमार महतारी तुमका फूटी आँखिन नहीं देखा चाहत। अब ई सब बातें करे के टेम नहीं, जल्दी से लइके जाओ अम्मा का, जाओ लइके जल्दी, हम पैसन के व्यवस्था करके लइके आए थे। देख लिहा बहिनी, जौनी जौनी बिटिया खातिन राती दिन बूढ़ा मरी जाती तुम्हारी, वह बिटिया छाड़ के भाग लिहिसि। वैसे बच्ची तुम कैसे व्यवस्था करिहो? हे छोटका, हमार एक मदद करिहो, हमार जितने गहना जेवर हैं, कुल कहूँ कहियाँ गिरवी रखवाए दियो, जान पहचान हुए, आ पैसा देवाए दियो, हम बाद में धीरे धीरे छोड़ाए लेबे। देखो, गहना जेवर गिरवी परधान रखत चली तुमका लइके उनके खियाँ। हाँ, चलो, इतनी समय बहुत ज्यादा पैसन का जरूरत है। का जानी हमरी महतरिया का ऑपरेशन भवा कि नहीं भवा, जल्दी से व्यवस्था कइ के ऑपरेशन कर दिए, तब फिर हम जाई देखै। का करी, फोन लगाए के पूछी का? रीता, तुम्हरी अम्मा के यार हार्ट अटैक आवा, बताए नहीं यार, अबहिन हम सुना तो आवा। को बताइसि तुमका? भैया बताइन ही तुम्हरे, फोन करे रहे पैसा वैसन खातिन, तो दई दई फिर जौन है कुछ व्यवस्था कई दीन जाए। अरे कौनो जरूरत नहीं, का करियो पैसन की व्यवस्था करिके? दई दिया तो लौटार के दिया, भैया का मुश्किल होइ जाए, उनके कमाई धमाई ज्यादा है नहीं, यही खातिन हम कहित कि न दिया हुआ, चाहे जहाँ से व्यवस्था करबई करिहैं। कैसे बिटिया हो तुम आए? महतारी तुम्हार पैसा दियात दियात तुमका जौन है आज ये स्थिति में यहाँ आवे, आए? और तुम कैसे बिटिया हो? तुमका कितना मोहात तुम्हारी महतारी, और तुम आज वही के परे उठे पर यहाँ साथ नहीं दे रही हो, हियाँ बैठी हो। अरे तुमका तो हॉस्पिटल में रहे के चाहत रही। तुम हमका ज्ञान न दियो ज्यादा, ठीक है? बचाई त अपने लड़िकन बच्चन खातिन बचाए रहे न, आए बड़े हमका ज्ञान दिए। सासू अम्मा उठियो ना, देखा हम हिठी पौड़े रहो, हिठी गोड़ हम धोए देइत। अरे नाही पतोहिया, हम धोए लिया धीरे धीरे बैठ के। कैसे धोए लिया हम? अरे अम्मा ऑपरेशन ही ध्या है, आ जौन है कि हमका सब करे दियो, डॉक्टर मिनहा करिन ज्यादा उठाए से। अम्मा तुमका उठे का नहीं न, पहुड़े पहुड़े अपन सेवा कराओ। डॉक्टर कहिन कि अब 2-3 महीना अब अच्छे से जौन है इनका सेवा करो, तब अपन उठ के टहरियो वहरियो। अब उठे का ज्यादा जरूरत नहीं, पहुड़ी रहवा करो। दरे पे यहाँ खाना पीना दवाई सब मिली, तो इका टेंशन कौन बात के? अम्मा, ए अम्मा। अब का करे का आई भैया? ए भैया, कैसी बात करत, हमारी महतारी आ मिले ना उ भाई। जरूरत वक्त परे के बेरी तो तुम नहीं देखाई परी, भाग गई। पैसा कौड़ी का कहा तो वहू मइहाँ तुम्हारे मुँह बनी गा, साफ साफ मना कर दियो। अब का धरा हियाँ है? सही तो कहत हमार बेटवा। ए बिटिया, तोरे ऊपर सबसे ज्यादा यकीन करेन न है, लेकिन ना तो तोर पैसा से भई, ना तो जौन है कि हमरे साथे हॉस्पिटल में रही। अरे जौन करिन आज परे उठे हमरे बेटवा पतवाह भए। बिटिया मानी गएन, तोही का मानी गएन, तोरी खातिन तो हम पूरा समझो सब कुछ लुटाए दीना है। आए अपन जौन है कितना पैसा तोरे ऊपर लुटाए दीना, बियाहे के बाद ही कितना खर्चा देत रहेन। सोचित रहन परे उठे हमार बिटिया कामे दई, सब नाज हमार चूर चूर होई गवा है। आज हमार पतोहिया न होते ना तो हम जिंदा न बैठी होइत। हमार पतोहिया अपना गहना जेवर गिरवी रख के आज हमका जान हमार बचाइसि, आ तुम तो हुआँ हॉस्पिटल में देखे तक का नहीं आयो। अरे अम्मा, तोय काहे का उठी गए? का करी भैया, इका तो हम आँखिन से अब देखा नहीं चाहित। इसे कह दियो अपने ससुरे में रहा, हियाँ हमरे घरे आवे कौनो जरूरत नहीं न। आज की बाद इसे ये हमरे लिए मरी गए। अरे अम्मा, ई काहे कहा थी? तोहिका हम सबसे ज्यादा मानेन रहे, अपनी पतोहिया के तोरे आगे कहीं गिनती न करा, लेकिन मान गएन तोहिका कितनी चालाक बिटिया हमारी निखरी गई, कितनी धोखेबाज। आज की बाद से तोहिका हम त्याग दीना। इठई चुपचाप चली जा हमरे दरवाजे से, दोबारा हमरे दरवाजे पे देखाई न परिस, बताए दीना तोहिका। हाँ, जाइत है अम्मा। पतोहिया हमका माफ कर दे। देखे बहिनी, आजकल की महतारी बिटिया बिटिया करा करती हैं, चाहे जेतना पतोहिया करें, चाहे उनकी खातिर पूरा गला काट के रखी दिए, मगर वक्त परे पहिया पतोहिए होती हैं। यही खातिर पहचान लिए के चाहिए, लेकिन कुछ महतारी होती हैं कि जान बूझ के पहचाने नहीं चाहती बिटिया खातिर। बिटिया के तने मोह माया प्यार प्रेम में फंसी रहती हैं कि पतोहियन के अच्छाई तो उनका दिखाते ही नहीं ना। तो भैया, देखे के चाही कि पतोहिया कितना सेवा कर रही, बिटिया कितना मान जान कर रही। दर्जा सबका पतोहिया बिटियन का बराबर ही होत है, लेकिन जहाँ बिटियन का बियाह होइ जाए, बिटियन का बिटियन के घर में रहे के चाही, ज्यादा लगाव नैहरे से ना रखे के चाही, साफ बात। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी हुई बहनी होरी, जरूर कमेंट करके बताओ। जय दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए बहनी होरी, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।